कुछ गड़बड़ लागत हमरे पतोह के ऊपर। अगर आजुक बाद हमरे पतोह के ऊपर निगाह के ना, ऐसे चाप देब दोनों अखिए। अरे, एक बात हम ना समझत है, आजकल बहुत लिपस्टिक उस्टिक, मेकअप वेकअप करत है, केउ फंसित ना है का? आदमी के जतिये ही है यार, फुहरी नाय रहा त का तोरे कुछ बटबई नाय करी, हमरो सामने ऐसे बाटे, कहीं रोड ले केहू साथे जात है, नाय, हम सोचे पटी है केहू से। हाँ, पटी है। कैसे? पूरा गाँव वाले से पटी है। अरे, बाऊ कहाँ ना दिखाते हैं? का जानी तोहार बाऊ, जैसे तू बाटा वैसे तोहार बाबू हन, पी उल्टा होइए, कटा उनका रोज रोज रहना आवत है। वो तो नियत ही नहीं सही बा। ओ दिन का कह जात उनकरे गुरहू खइये जाके उनकर मेहरारू ओल रहे कूद गए रहन। अबे सबेरवा और आना रहे, मजनू की मम्मी के ऊपर जाके कूद गए रहन, कतौ उनकरे घर में घुस जाइए, कतौ उनकरे ऊपर रोज मारे भी रहन लड़के। ये के बाद उनकर और ओ दिन का कह जात नहात रहिनो, का कह जात काकी, काकी के ना चिन्हन कूद गए। अरे मेरी माई को, अगर ऐसे करी तो हमें से क्यों रहाई दे? उनकर नियत ना सही ना। बेटा काहे कतौ छोड़ देता काहे नहीं? पिए के बाद तब उनकर ज्यादा दिमाग को काम करे लागत है। जा हेर लिया ना, फिर पता लगा कुछ कह देंगे ना, दिक्कत हो जाए। जा, इतना मैंने कहा था, आज बड़ी तगड़ी लागत बा। आज तगड़ी ना लागत। आराम कर लिए जाए क्या? देता है। आराम कर लिए जाए क्या? वहाँ औरू के हुआ आराम करे जाके ना, जहेरा होना चाहिए। का बताई, बात बा ना है तो जात ही तब। हाँ, जा, जा पहले। छोड़ के पहले बैठ जाए, ओकरे बाद बेर पी। अरे जोर पियत पियत ज्यादा होइ जात बा। बदन का हमरे एक लतखोर बेटवा बाटे, वो घरवा बदन का भी कर नाय गया, बाबू का बाटे। अरे, घरवा जरूरी पियत पियत लागत करेजो रेजो कोई जंगला होइए गाँव। इतना पियब, इतना पियब, का जमजाल काला कांडी कह दी, एकदम आज पतोहे के ऊपर चढ़ ले एक बा। पतोहे के ऊपर, अरे। तू का है, क्या था? अरे बजैया। का चुराया है? कुछ ना, सिरप रहा, सिरप। अच्छा, तगती के? हाँ, तगती के, तगती के। असल बात ना, जब से हम अपने नालायक लड़कवा सारे के बियाहवा करे है। नालायक लड़कवा ना, जब बियाहवा किया जो पतोहिया है ओकरे चक्कर में। अरे, अरे, पतो ना हमारे और पतो बा। लेकिन एक बात बा, बड़ी बढ़िया बा। एक बात सुन ले बचैया, हमरे पतोहे के ऊपर गलत निगाह जिन देखे, नाहीं तो इतनी मार मारब, इतनी मार मारब कि पूरे जौनपुर जिला के डॉक्टर तोर इलाज न करिया। एक बात जान ले। दारू पियत पियत करेजो फरेजो एकदम कुल जंग लग गए बा, तू का मार पाउबे? अरे बचैया, हाँ? लागत बा हमरे पतोहे के ऊपर तोर गलत निगाह बाटे। यार मोकर, यार मोकर, गोड़ ऊपर कैले। ऐसे मारब ना, दिमाग सही होइ जाए। मारा जिन दादा। आज के बाद पतोहे के हमरे लखे जिन, समझत है? लखा में पटाए भले ले, फर्क काम बन जाए। एक तर देखा, ऐसे निहुरा धक चापब ना, तो दिमाग सही हो जाए। ये सोचा कि हम इतने नशम बाटे। मारा जे आज छिनारी के आई के। अबे सुन, मार पतो ना, हमरे पतोहे के ना है, पूरे जौनपुर जिला में केहू के पतोह ना है बा। हाँ, ई बात सही कहा था। अगर हमरे पतोह के बार जवन बार है, ये जैसे बदरी के बादर होय ना, जितना सुंदरता ओमे होत ना, उतना हमरे पतोहे के बारे में सुंदरता बा। सही कहा था, एकदम ललबन टाप बकबक की। लेकिन हम हाउ लगा बाटी पीछे। काम बन जाए के? काम बन जाए, लेकिन बनत ना है बे, रच्चौ ना है मानत रे। रुपया पैसा कुल न्यौछावर कइ देत है पतोहिया, लेकिन रच्चौ ना पटरियात बा। अरे जौन खेतो अब बेटऊ के नाम जिन करा, उही के नाम कइ देना। अरे पहिले पटरिया जाए, तब ओकरे नाव कइ देब, खेतवा भरिया ससुर, ऐसे कइ देब। पता लाग कामो न बने, काला कांडियो न कइ पाई, पता लाग लाई दे कुल चंपत। हमें दारू के नशा में बेवकूफ समझत है का? नहीं। एक काम कर, जा घरे, भाग जा घरे। तोर नियत कुछ गड़बड़ लागत हमरे पतोह के ऊपर। अगर आजुक बाद हमरे पतोह के ऊपर निगाह के ना, ऐसे चाप देब दोनों अँखिया फूट जाए। चला ठीक बा, हम जात हई। भाग, भाग जा, आजुक हमरे दुआरे देखाए जिन पड़े। चोर सारे, चला यहाँ हमरे पतोह के लाइन मारे। चले, चले देखे, चले देखे हमरे नलायकवा सार कहाँ बाटे। चले। पतोहिया बहुत बढ़िया सोई बाटे। और अगर एका देखे ना, तो कहे के बाबू हमरे दारू पी के आए हैं। एकरे नाते अब ई जवन बची बाटे, एका फेंक देब और एका फेंक देब। जा रे, ना तो हमार पतोह देखे हमार तो कहे बाबू हमरे दारू पिए बाटन। एक बात बा, कसम दारू के, इतनी सुंदर पतोह पूरे जौनपुर जिला में केहू क होए ना। लेकिन का करी पतोहू, तोहार देखे के बाद ना हमार नीयत खराब होइ जात है। जब से तोहार देखे है ना, हमार नीयत खराब होइ गई बा। एक नालायका सार बाटे, उ कुछ लागत कहीं ना है पावत। बैठ जाई रे, के जाग न जाए पतोहिया। अरे राम हो राम। पतोहिया के तो गलवा देखे के बाद सरवा करेजवा एकदम गदगद होइ जात। आज बिना पकड़ ले काला कांडी कैले छोड़ब ना, भले से नरम है। ये अकवरिया में पकड़ के चपक जाए ना, तब ठीक रहे। कसम दारू के, क्या सुंदरता है मेरी बहू का। साला केवल नीयत तभी हमारी खराब हो जात है। अरे, इसे पकड़ ले तबे मजा आ जा। अरे, हमार पतोहू आइ जा कोरवा में हो। का बा? तू ये का करता है? अरे पतोहिए, तोरे कुल माछी घेरे रहे, हम कहे झाड़ दे। तो मतलब तू माछी मारे आए रहे? हम और तू माछी मारवा वो कहाँ गए? अरे माछी मारे तो जरूरी रहा? बैदुआ दार कहाँ का बा? अब तो दूसरे के ऊपर कूदत रहा, आज हमारे ऊपर कूद गया, तो समझ में ना बिटिया बताओ कहाँ आई, कहाँ ना कैसे आई? ना, पतोहिए कुछ ना करे, बैठ जा, बैठ जा। का बैठ जाई? बैठ जा। छुआ जिन, हम बेजनता ना हमका, बता दे। अरे, भैया। काहे के बिगड़ा जाए, करे बैठ जे। अब आए, हम बताए तो हैं। पतोहिया। हाँ, का है? बैठ जा, आवे, आवे। अरे। आवे, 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 पतोहिया। अरे, देखा तो है इनका? कहो बाबू, तू हमरे मेहरारू के घींचे का खटियो पे? सोई रहे, कूद गए, का माछी मारत है हम। ओकर बहिया चमकी रहे। दारू वारू पिया है ना? अबे। राजू दारू पी, आ तोहार कूद गए हमारे ऊपर, इनका हम एक दारू ना पिए, जाने मार देबे। मार, मार, तो चाप के निपोरी ना, मार। अरे, अरे। मार, मार, मार। हट जा, हट जा, आज ही दोबारा बता देत हई हम।